के तिरछी निगाहों पे, मैं तो मर मिटा सनम की तिरछी निगाहों पे, बाद में हमें पता चला कि सनम तिरछा ही देखते हैं। मेरा हंसी का हिसाब कौन करेगा? मेरी गलती को माफ कौन करेगा? मेरे हंसी का हिसाब कौन करेगा? मेरे गलती को माफ कौन करेगा? हे ऊपर वाले, मेरे बप्पा को हमेशा सलामत रखना, वरना ये मर गए तो हमारे शादी में नागिन डांस कौन करेगा? आइ गयो हरामखोरौ, तोसे हम पूछेन कि बिजली आए बाटे, तो कहत बाटा हाँ आए बाटे। चार दइया हम घर से जाए जाए लौटि आएन, अबे बिजली नाहीं आई बा। अरे यार बड़के बप्पा, तो तोहके हम लाइट वाला बिजली थोड़ी ना बताए रहेन। अरे उ मटरवा के मौसी आए बाटेन, वही के हम सोचत रहे, वही के बारे में। दुनिया सुधर गया है बेटा, लेकिन तुम नहीं सुधरोगे। इतना कड़ा गर्मी पड़त है ई बार, हमार तो जीव निकल जात है गर्मी से, और तोहे मजाक सूझा है। जाइत है, दखिनहा से बताइत है तोहर कारनामा। लागत है सुधर गए हमरे बड़के बप्पा। ए भैया, जाए के देखित है, नाहीं तो मामला बहुत ज्यादा गड़बड़ हुइ जाए। अरे दखिनहा, तू यहाँ बैठी हऊ? बड़के बप्पा देखा, कोनो बात बताए बहुत आराम से, नाहीं तो बड़की अम्मा से ना हमहू तोहार कोनो इतिहास और भूगोल बताए देब ना, तोहार जान लियो पूरा के पूरा किताब खराब हुइ जाई। अरे का भय, का भय बड़े जने? अरे कुछु नाहीं मम्मी, हमार काम रहा बड़की अम्मा से। अरे का भय, का भय कलुआ? अरे बड़की अम्मा, का बताए हम, पहिले तो हम बहुत बोर होत रहेन, तो हम आपन फेसबुक आईडी बनाए लिहन। फेसबुक पे हमार 10 आईडी वो लड़की के नाम से है। अरे यही बतावे आए बाटे, ऐसे लागत बाटे कि महाभारत के युद्ध जीत के आए बाटे। तू तो बहुत काबिल हो भैया। अरे तो ऐसे बीच में टांग मत अड़ाओ बड़के बप्पा, पहले हमार पूरी बतिया तो सुन लियो। जोने सपना के तू मैसेज करत हो 2 महीना से कि I am single, अरे वो हम ही होई। अरे तबे तो हम सोची आखिर ये 2-2 बजे रतिया के मोबाइलिया में जाग जाग का करत बाटेन। अरे रतिया में हम जागित है तो हम वीडियो बनाइत है, ओकर गलत मतलब मत समझो झिनकू की अम्मा। और रही बात फेसबुकवा के, जौन बनवारी के नाम से आइडिया बना है, अरे वो सार सुखवा चलावत है। हम तो अपन पुरनकी मोबाइलिया ओकरे हथवा बेच दिहे रहन न, तो वही चलावत है, वही कुछ उल्टा सीधा मैसेज करत होई। अरे एमन हमार कोनो कसूर थोड़ी ना है। हमरे बात के विश्वास करो झिनकू की अम्मा, कभौ कभौ जौन बात सोचा जात है ना, वो गलत हो जात है। अच्छा, अपना सही हो और सबके सोच गलत है। एक बात सुनो हमार। हाँ हाँ, तू बताओ, हम तोहार बात सुनत हैं। एक बार कलुआ गवा चौराहे पे, और जब चौराहे पर से लौट के आवत रहा, तो राहे में मिल गई फुलगेना। फुलगेना कहत हन, "का कलुआ, अरे कहाँ रहे इतना दिन?" और फुलगेना से कहत है, "तनिक बाहर चलो तब बताई।" अच्छा तो भैया फुलगेना बाहर चली गई, तो कहत है कि घरे चलो तब बताई। अच्छा तो भैया घरे गई, तो कहत बाटे कि घरे में चलो तब बताई। अच्छा तो भैया जब घर में गई, तो कहत है कि लाइट बंद करो तब बताई। अच्छा तो भैया जब लाइट बुझाए दिहिन, तो कहत है, "यह देखा हमार घड़िया, यही गवा रहन चौराहे पर लावे, जब अंधेरा रहत है तो एमन लाइट बरत है।" अरे रेडियम वाला घड़ी रहा मम्मी, अरे हम सब तो कुछ औरे सोचे लगी रहे। अरे मोरी मैया रे मैया, देखो कभौ कभौ सोचत है आदमी कुछ और, लेकिन ओकर मतलब रहत है कुछ और, और यही कांड हमरो साथे भय है। अरे ई तो ट्रेलर होए, पिक्चर तो अभी बाकी है। टीवी देखत रहन और चैनल लगाए दिहन 9XM, ओपर नवा नवा गाना आवत रहन और सब हाफ हाफ कपड़ा पहिने रहन। कलुआ कहत है, "बड़के बप्पा, अरे ई का होए?" हम कहन कि अरे यार, ई सब गरीब लड़की होई, ये सब डांस करत हन। तब ये हरामखोरवा कहत है कि बड़के बप्पा, हम मोबाइल में फ्री फायर खेलित है, जब यहू से गरीब लड़की अइहैं तब हमें बतायो। अरे ई दहिजरा के पूत तो हइये है बहुत कमीना। अरे नाही नाही, यहू के कहे के मतलब ठीके रहा कि इनहू लोग से गरीब ई धरती पर होत हैं। अब देखो, आदमी ये जानते हुए भी कि ऊपर वाला जब भी देता है, देता है छप्पर फाड़ के। एका जानते हुए भी वे अंबुजा सीमेंट से छत लदवाते हैं। कब्भौ कब्भौ ऐसे बात कुछ और हो जात है, लेकिन ओकर मतलब कुछ और रहत है। और बड़के बप्पा को तो पता ही है कि उनको समझ पाना मुमकिन नहीं, नामुमकिन है। अब यही है, बड़के बप्पा चौराहे पर से आवत रहेन तो गुप्ता जी से दो तीन बार पूछ लिहन कि गुप्ता जी सूजी है क्या, सूजी है क्या? अब गुप्ता जी पता नहीं कब समझ लिहन, बड़के बप्पा से बोलइन छोड़ दिहन। अरे अब ई सब बात छोड़ो, कैसन जुट्ट मार के बैठे हो तू लोग? अरे तनिक गाना वाना गाओ। अरे नाही बड़े जने, गाना वाना गावे का हमार लोग के मर्जी थोड़ी ना है। अरे अब तो सोशल मीडिया का दौर है, अरे सीधा मोबाइल निकालो और वही में गाना सुन लियो, का बेमतलब के गला खराब करी आपन। अरे नाही नाही, राय दियो, मोबाइल तो हमरो पास है। अरे जब मोबाइलिए से सुने के रहे तो हम अपने मोबाइल से नाही सुन ली? अरे ई तो ओकर वाला हाल होइ गवा, एक ठे रही मुर्गी, एक दिन अंडा नाही दिहस, तब ओकर मालिक ओसी कहत है, "आज अंडवा काहे नाही दिहू?" तब ओकर मुर्गिया कहत है, "हम 5 रुपये के अंडा के खातिर आपन फिगर काहे खराब करी? हला ले ले 5 रुपया, जाके ले लियो अंडा। चुप सारे, तनिको नाही सहूर है तोरे। कहाँ कौन बात बोले चाही, ई बात समझ नाही पौते तैं। जहाँ देखो तहाँ उगल देत हो जौन मन में आई जाए। अरे ललका, तू तो आज बड़ी स्मार्ट लगत हऊ हो। अरे व्हाट्सएप चलावत हू? अरे दे दे तू आपन व्हाट्सएप नंबरवा। अरे नाही बड़े जने, हमरे व्हाट्सएप नाही चलावे आवत है। तू चलायो, हम तो पाछे बैठी जाब। हमरे पिंकिया के जौन उ छोटका साइकिलिया है, उ हम चलाई लेइत है। अरे भैया, इतनो गंवार ई दुनिया में पड़े हैं, हमें ई बात के अंदाजा नाही रहा। अरे गंवार नाही है बड़के बप्पा, ए लोग, ए लोग तोहे चूरन देत बाटेन। हमसे पूछा, हम बताई सच्चाई। अबे का भय, का भय बे कलुआ? बाज गवा, बाज गवा तोहर बाजा। कितनो जरूरी काम रहा है, बस उठी हैं और टिन्न से निकल गई हैं। कोने में घंटा घंटा बतुआत रही हैं, पता नहीं कौन बात बतुआत रहा थन। अरे तो बड़के बप्पा, तुहई कौन इतना तकलीफ है? माने मार खाई हम, देह तोहार काहे को पिरात है? तोहरे एह करनी से चोरवन के बहुत दुर्दशा है। कहत है कि सरवा रतिया रतिया फोनवा से बतियाए के जागत है। अब चोर लोग चोरी कैसे करें? चोरी कम होई गए, कम का, जहाँ तक देखा जाए चोरी अब बंद ही होई गए। अब तो सारे गांव के लौंडन को रतिया रतिया बतिया चितिया करत हैं, चोरवन के दंवई नाही लग पावत। हम तो जाए थे बड़के बप्पा, अब हमार टाइम हो गया है बात करे के। फुलगेना हमें बहुत याद करत होई है, तबे मरे हिचकी आवत है। जा बेटा जा, तोहार यही करनी रही न, 2 साल बाद टाठी लेके भीख ही मांगबो तू।